तो अच्छे घरे के बाई, घर दुआर कइ दे। का बताई, बहुत भूख लाग, डोलात नाई हमसे। आज के देखात तो बड़ा बड़ो क्या कहे, भूखियो लाग बा। का वाले क्या दिखाए हो। अरे भैया, बहुत भूख लाग बा बेटवा। आज चार दिन खाए होई बा। भूख लागत तो खाना खाई ले। अरे बेटवा, कहाँ से खाई ले भाई, कुछ हइये नहीं। अरे, कहाँ से आवत हउ? बहुत दूर से आते भैया, मंडी से आते। मछली शहर चली आओ, इतना दूर, इतना गाँव मिले तो खाना नहीं मिला। क्यों ना, अरे सब ऐसा झिझका देता, हमरे गैसिये नाई, हमरे आज अब ये नाई बरब भैया, तोहे दे देबे। अरे वही दिक्कत ये यूं बाटे। गिलास लगाई हुई बाटे, दूसर दूसर पगलान है, गैस रुक गई बाटे, गैस मिलते ही नहीं बा। बाहर का मेहरारू जनते ही हो, उनके गैसे खाना बनावे आवत है, और ऊपर ही बना भी जर जे हथवे उनमें। तब भैया कैसे भैया? घरा बड़वार बा, मनइया दिक्कत बाटे, और कुछ पाए ना, मांगू ना कुछ। अरे जैसे तू झिझका, जैसे सब झिझका। हम झिझका ना है, रुका, हम कुछ दिवा देत है। अंशु, यहाँ आवा। बैठ जाए भैया रख के। आ बैठ जा। हाँ। बैठ जा। बस चावल लेते आओ। चावल? ये देख जाए, जाए। दिन भरे में कहीं जाए लाग बेटवा भूखिया के मारे का बताए। कुछ हो बेटवा तोरे बारह में तो जाए दुकानियों खाए ले जाए। अरे तो बड़ी लालची हो तू। तोरा बारह ना, ये पैसा पेड़ ना लगे, मेहनत करे के पड़ते। भैया का तू दिया जो तोरे घर ना दिया हमके। अब कहाँ पे सोरा बारह ना, यहाँ बैठा है, कुछ बनबे नहीं करा हमरे पास। पहले था एक जैसे ठकुरे बाबा नाई कपड़ा पहरे ओढ़े है यार, बड़े बड़वारे के नाई। कपड़वा जिन देखा। आओ का देखी बेटवा, देखा हम तो यहाँ फटाई फटाई लुग्गा पहरे है, ये हमरे कुछ चाहिए नहीं है। तोरे घर क्यों बा नहीं? जब क्यों हो ला तब पापा। मारे। ला। लेकिन पापा, एकदम इनकर पेटवा ना भरी ना। अरे, तीन चार टाइम बनाए खाओ। हे भैया, तू आपन भाई है, हम अच्छा का करब? दे पापा, लिया दे दी। पागल है का? लुटावे बैठा है। दिन भर में कितना जने आवत हैं, 75 जने से। जा बेटवा, इनका से पैसे आदत बाटे कि बड़वा घरे रहत है, ऐसे मांगत हाथ में, कतौ जात होई, ला ले, कुछ मिल जाए, ला, ले ले। नहीं बेटवा, हम का करब बेटवा, जैसे 2 दिन, 4 दिन भूखा रही, एक दिन और ले बैठे। जैसे ले खो ले ले। नहीं रहत भैया, हम जात है यार, दूसर रुका। देख ले भाई। इन्हें कम बका। अरे बेटवा, कौने देखी बटुरी में पड़े ये, इतनी बड़ी बड़ी बटुआ है, तो मन एको लोटा पनिया पड़े के चाहे कि नहीं? अरे, तो ऐसे 10 घरे मांग ले, कोई जाए तो बात। 10 घरे मांगल मार, 100 घर जाके आए गए, क्यों नहीं दिए के? एक काम कर, ले जा, रह जा। अच्छा, ले जा भैया, मैं ना चाहे, हम जाते ही हैं। जा, आशीर्वाद दे जा। आशीर्वाद बा जा, ऐसे ही है, ऐसे दिनों से दुआ। अरे, तू शराब दे दो मैं, अब जा, वैसे हम चिड़ै बहुत दानत किया है, घबरा मत, हमरे ऊपर कृपा बनी रहे। हम सब आए जो ना, इतनो देखी जा, ये देखे, इतनो देखे ना भाई, इतना हम खियाए चिड़ै के। अब कैसे समझाई, कैसे खत्म होई बातें। चले भैया, ये तो मनई बड़ा बेकार है, झिझका दे, घटाई दे। चले देखिए, घर आओ, दिखा दो। ए दादी, ए दादी, का था ये माँ पापा माँ बहुत कंजूस है, हम तक केहू के ना देते ने। बात तो सही है। तो उतना दादी केहू के एक्कल दाना ना भगाए थे, उनका मेरे पैसे हेराई जाते हैं। ला हे, हम लियाए तोरे बेटा दूध गोभी ला, अपन बनाइ लू ही ये कुछ। भैया, केथा से खाबे गोभिया तब हम? अरे, चावले से खाइ लू, केथा से खाइ लू, ओकर व्यवस्था होइ गया। ला, पहले तू गोभी सब्जी बना ना ले। बेटवा, ना दे में कहा था सब्जी खा ले बनाई के है। खा लू, घरा बताइ दू, ले पहुँचा दे बाबू, फिर कब आऊ? हे भैया, एक ठो सलाई देता हमके है। अरे, तब तोर सलाई यो दे, रुका, लिया आवत है। बड़ा अच्छा नात बाटे बेचारा, भगवान करा इनका जुग जुग भगवान बनवाई है। आ जा बेटवा। ला दादी, ला सलाई ले ले। जा बेटवा। अब जात है, ये चूल्हा फाड़ दू। हाँ बेटवा, बाकी हमार घर ये पास में बा बेटवा, चला आते तो के चौरा लेके। अरे दादी, वहाँ पापा देखिए तब पे जौन दे उहो ले लेंगे। अब आई ना बेटवा, हम चली जाई। चला आई, बाद में दई दे तुम्हें। हाँ, हाँ, जा। जात हई, हाँ। अरे राम रे, अरे मोरी माई रे, बहुत पेटवा पिराते। का होई अरे रे? का भा पापा तोरे? अरे, बहुत पिराता। अरे राम, पता न का हो गया मेरे। अरे, अच्छा, अब हमें समझ आए, जौन दादी तोहे सरापवा दे रहे, उही नाते तोहार पेट पिराता। अरे। अब बुढ़ापा मनई तोहे इतना चाउर दे दी चाहे। बहुत बड़ी गलती होइ गया, बहुत बड़ी गलती होइ गया। अरे हम दे दी चाहते, हमरे फट तरीके, हमरे काम दूसरा लगा ना कहीं। हम बतावा, लेकिन हम खाना सोचे रहे, उनके देम न कि खियावे सोचे रहे, लेकिन हम अरे, तो इतना मन का खाइहैं? अरे, एक काम करे, तू जा। हाँ, हम जाते दे आई। ले आओ, ले आओ, भर लिया है, भर लिया है। बतावा, हमार भी भगवान, हाँ, अब ले जा, दे जा, देखा कतौ निकल गई। अरे, घरा में तो आई हमें तो बढ़िया। जा, जा दे आवा, जा। एबे तहार और तेज पेट पिरात। यह नाते ना पिरान का हे भगवान। दूध पर पत्ता गोभी दे है। ना तो बे और तेज तार पिरात। हे भगवान, देहे जाओ घर में। हाँ। कि वो गरीब मनई आवे, भूखा प्यासा ने, ओके खाना वाना खिया जाओ करा। ठीक बा। अब हमने काली से ने बिस्कुट उस्कुट रखा, कुछ सामान रखा, जैसे हम ना रही, खाना ना बना, जे गैसे खत्म हो गया, तब कुल कम से कम चना फना कुछ रखा रखा, जे आवे, चला, ओके ठीक खिया के पानी पिया देता। हाँ। भैया, हे आराम होत हो, पेटवा, हे भगवान, चमत्कार, एकदम आराम हो गया। हे भगवान, क्षमा किया। सही का बताई हम, अब दुखियारी की हुआ है भैया, अब ओका अगर दोबारा हमें मिल जाही ने, जान हम क्षमा मांग लेबै। अब उन्हें हम खाना अब खियाउब हम, एकदम बढ़िया खियाउब हम, उनको देहे जावा करब उनके नाम से। बतावा हम पूछे ना हमें, लेकिन का बताई रहा ना है। अंशु, अंश, हाँ? यहाँ आवा। बेटवा, हमार गाँव आराम, आराम हो भैया। जौन दई आए। हे, कहीं ऐसन तो ना बे, वो परीक्षा हमार भगवान लेते हैं। लेते होंगे तो हमें कैसे पता चले? देखा, आराम हो गया हमारी। उ तो आराम ही हो जब दई देबा गरीब मनई के। एक काम करे। उनका भी जितना भूखा रात में पेट पिरात है, तारो उतना पिरात है। अब उनका पेट भर गया, तारो भर गया। एक काम करे ना, अब मम्मी से अपने बोल दिया, जब आ जाई संझा के, अच्छा। रोटी बनवा कराई, कम से कम तीन चार रोटी रोज ज्यादा बनवा कराई। अच्छा। एक आदमी केहू भी आ जाए दिन भर में भूखा प्यासा, ओके खियावे के बा रोज। ठीक है। यह हमें लागत सबसे बड़ा पुण्य है काम हऊ। ने? हाँ। अंत खर्च करे से का मतलब बा? जे दुआरे आ जाए गरीब, ओके खियाई दे, पियाई दे, गुड़ पानियों में हम चलो, ना पीते। ठीक बा। अच्छा, हम जात हई, पेट हमार आराम हो गया, हम जात हई शहर। ठीक बा, ठीक बा? जा। हाँ। चली भैया, जरा आराम होई भगवान हमें।